माई नहीं तो तू बैठ के पगुरियात हऊ, बस गाँड़ घुमा के हग देबू और यहाँ बैठ के पगुरियात हऊ, खाए के नहीं, का खइबू? हमार करेजा खइबू? कवन चीज तोहका खियाई? भूसा नौली, चूनी नौली, पानी नौली, अब कहाँ से जाई झुरवा में तोके हरा भरा कवन चीज लिया के खियाई? तोके का हम बताई? और तोहू अत कैले हऊ, एक छटक दूध देत हऊ ना, तो अत्ता कैले हऊ तोहू नानी हमार। अब ऐसे ना ठाठ रहतू ना, तो तोके पूछबो ना करी। ई तो का एक पौआ दूध देत बाऊ कि तैसे मुँहे में चा जात बा। माई नहीं त बतावा, गोबर अब ऐसे बाटे। ई आदमी जब देखा तब बहेल्ला मती घूमलन, उनका कुछ पता ना चलला। तो उन्हें कहिया मार हम कोल्हुआ ढकेलत हिला। जब से बियाह के अइली, कब्बो उ आदमी हमके फुटही आँखी ना देखलेस, ना कब्बो देख के जुड़ैलन। जा ओनहु ना भगवाने से पूछ के जनम ले ले बायन। का हम बताई, माई बाबू शादी बियाह करके कहलन, "जा बिटिया, रानी बन के रहबू, बहुत अच्छा घर दुआर बा, बहुत अच्छा लड़का बा।" लड़का केतना अच्छा पा गईली, केतना अच्छा घर दुआर पा गईली कि भुजत बाई, कबो सुख क रोटी ना खैली, दुख के अलावा सुख कबो ना मिलल। और शायद हमरे जिंदगी में ना सुखो ना लिखल बाटे। न सास का प्यार पौली, न ससुर का पौली, न आदमी का पौली, खाली हमार किस्मत का गलती बा, हम का बताई। चली गोबर फेंक लई, अब फुकौनू घूम के आ जइहें, खाए बदे आ जइहें, लेकिन करतब ना बाटे। एक बार ना पूछिहें कि हाँ हो, का बनी, का खाओ, का नहीं बनी, कुछ हो घरे में कि कुछ ना हुए, लेकिन एकदम किस्मत हमार फूट गल। का हो? तू कहाँ जात है यार? अरे, तई जात रहे कुछ काम से। कुछ काम से? हाई का तू पहिर के बुढ़वन मतिन घूमत है तू? अरे, हम का बताई, हाँ? काहे? जब से तू हमरे जिंदगी में आइलू ना, तब से तो हमार पैंट शर्ट निकरी गल। अब इहो निकाल देई। हाँ, तो चड्ढी पर घूमा, हम तोर पैंट शर्ट पर का पहिर ले ली? हम का कैली तोर पैंट शर्ट बा? कुर्ता लुंगी पे आई गए। कुर्ता। अब का करी, इहो निकाल देई, अब चड्ढी पे घूमी? हाँ, चड्ढी पे घूमा, का से पागल हो गइल है ना? का तू ऐसे कैसन बतिया? तो कौन चीज में हीरा मोती बनवा देले है या कि तू बर्बाद हो गइला हमरे अइले? अरे, हम का बताई तोहैं, हैं? का बतइबा? हमेशा जौन है, एक काम न करबू, खाली दुनिया भर का बहुबात बतियाइबू। हाँ, तो बहुबात बतियाइला ना, तो बहुबात बतियावा के तरह बतियाइला। हम गलत ना बोलीला। तू इतना दूर है, ऐसे ना आदमी कत्तो ना देखली। कत्तो से ये आदमी आई, कब्बो हमसे प्यार से ना बोलले। जब देखा तब छनछनाइते रहिए, जब देखा तब जरजराइते ही रही। अरे अब का हमरे जिम्मे तो 50 ठे काम बा। कवन काम करत है यार? वहाँ तो खाली गोबर उठावे के बा, पाथे के बा, झाड़ू मारे के बा, पोछा मारे के बा, बनवा खा, सुता। तोहां तो कोल्हू डकेले के बा, हर जोता के बा, सबका माई बहिन देखा के बा, सबका टिकुली काजर देखा के बा, कहाँ कवन जाके उ देखा के बा। पैबू, हाँ। तो यही पर जीतबू। यही पर जीतब ना, तहार नियत ऐसन हो। एक चीज बताए दे। हाँ। मेहरारून का ताकत ओकरे जुबान में होला। हाँ, तो आदमी का ताकत। जितना जुबान तोहर कचर कचर चलेला ना, हाँ। तोहरे जुबान में ही ताकत हो। आ तू जो ना, तोहरे दिमाग में ताकत ना। तोहरे ना, तू आदमी ना है, तू शायद मौगा है। अगर आदमी रहता ना, और का? अरे, 72 ठे पैदा कर दे है भाई, मौगा लगल है। 72 में पैदा कैला, कौनो के देखला, कौनो के पढ़ावत है, कि कौनो के कपड़ा देत है, कि कौनो के हमसे जितना आटा दर दवाई पूछत है। आटी जूटी उतने करब, और सरकारी स्कूले में तो नाम लिखवा देल है। फुकौनो, पढ़त बान कुल। सरकारी स्कूले में नाम लिखवा देले है यार। हाँ, अरे सरकारी स्कूल में इतना बढ़िया, हैं, उ पढ़ाई होत बा, आ तू रात दिन लोठलाली लगौले रहबू, तो 72 ठे पैदा न करब, तो का चाह करब? करेजा का ओठलाली लगौले, मर ओठलाली तोरे करेजा में धसल है। हाँ। तू कौनो रही त 10-20 रुपया वाला ओठलाली लियावत है, त कम से कम 20 महीना चलावत है ला। झुमका गढ़ा दे है, हैं? तोरे बाप का कमाई है कि तोहार कमाई? गढ़ाए दे है। तोहरे बाप का कमाई है? कहिया फुगौरा त धैले कंचोदवा, ई त हमरे नैहरे से मिलल है। नैहरे से कुल त नैहरवा से लियाइल हऊ। कहिया हम का करे? कहिया देले है, हम पूछत जौन पाँच ठे लड़कवा भलन, उहो नैहरवा से लियाइल हऊ। नहीं, उ ना नैहरे से लियाइल है। नहीं, काहे उ ना लियाइल हऊ? कह दे, उहो लियाइल है। तोहार चला तो ओहू कह दे बात। अरे तू बहुत आगे हऊ। तू पीछे है ना, तू हमरा पीछे पीछे लगल है ना, कासे मेहरी के तू अरे का बताई हे भगवान, ऐसन मेहर मिल गइल न कि हमार एकदम जियब दुश्वार कइले बा। ऐसन आदमी मिल गइल ना। जो गोबर फेंक के पहिले अरे फुकौना त जीता है, कैसे हम रड़वा हो गए रे, तो भगवती के लुटले, तो फुकले से रड़वा कैसे कहत है? कंचोदवा, तब मरबे तब ना हम राँड़ होब, होब कैसे राँड़ हम? जो और तै से दूसर लिपस्टिकिया लगाए ले, तोहार आज संझा के स्वागत करब। तोहार ना छठी के दूधो याद करवा दे। जौन टिकुली और लिपस्टिक लगाए के हमें देखावेलू ना। फुकला, तोहर कमाई ह, तोहर कमाई ह टिकुली लिपस्टिक। करे केकर कमाई लगावत है? तोरे दादा के करेजा पर कर उनका लगावत है टिकुली। वो न फुकौना मर गए ना कुले छोड़ के गई ना बकचोदे के, हमारे जिंदगी के। हमार बाप फुकौना लिया ना, फंसाए देहले ये घरे करके। कोई गांव देश देखेलन त कहलन को, "ए भैया, तोहार मेहररुआ अबहीं जौन है इतना कर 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 करैल है। गउँवा देसवा का फुकौना, हमें ओइसे कहना कि तहार आदमिया चारों ओरी कतौ वो कोने बतियाई, कतौ वो कोने बतियाई, कतौ वो भौजाई देखी, कतौ वो भौजाई हो गइल, अब ना बतियाई, खाली तैं टिकुली है, लिपस्टिक लगाई छोड़ दे, और नहीं हमार न एक आध लड़का होई के जरूर होइ जइहैं। फुकौना के बुढ़ाई में जवानी चढ़ता, रोज लड़का हो आई फुकौना, खाए के ठेकाना नहीं फुकौनू के, मेहरारू के लगे सुत्ता के हाँ इनके बुद्धि, और इनके जंगरे में आग लगल है, फुकौनू नहीं त जंगर चोरऊ, किस्मत जर गल तोहर, हमार एकदम से। काहे झगड़ा होता हो? अरे दीदी, फुकौना अम्मा कहता कि यार काजर टिकुली लगावत है, और एक आध लड़का हुआ दे, बतावा, उनके शर्म ना है? इतना शर्म ना लगत उनके है। जवानी चढ़ल, जवानी बलबलाई रहुआ। इतना फुकौनू बता, इतना बड़ा बड़ा लड़का हो गया, अब ई उम्र में लड़की लड़का पैदा हाँ, ये उम्र में लड़की लड़का होइया। अब बतावा, इहो कहतन कि अरे, तो हम टिकुली काजर केकर कमाई लगावली, पाँच ठे लड़का होले, नैहरे से लेके आइले। आज एक ही और बात बतावे आए हम तोसी। का हो? जानत हो? हाँ। वही बसवरिया कोनवा जाए के पता नहीं कैसी खूब बतियाइए, खूब हंसिए। अरे, त हमें धइया, वो खाली दीदी हमसे बता दे तू ना, उनकर माई बहिन कुल उपार के हम डाँड़े पर धई देत। अइसन में का मेहरारू है, खाली हमें देखा दे तू, अखिया से देख लेत, कनवा से सुन लेत ना, तो उनका कुल हम बनाई देत। तोहरे बूढ़ा से कहे तो तोहार बूढ़ा कहेन, "हे रे आड़ो, हमारे देख, हमारे बेटा के देखे रहो।" अरे बुढ़िया तो छहरबाज, छिनरी बुढ़िया जैसे अपना छहरबाज, वैसे बेटवा छहरबाज। बुढ़िया तो बिगाड़े था, हमरे घर का कुंडा है, बुढ़िया का बेटवा बिगाड़ देहले से अपन। हाँ, हम कहे कि तू जो है ना कि अपने बेटवा कंट्रोल ना कर तो बतावा, उतना लड़की लड़का है ना, तोरे लाज शर्म ना लगत ना? कहते, "ने बुझरो, तू जो है ना कि ज्यादा मत बोला, तू हमरे घर में आग लगाया हो, हमरे घर में झगड़ी झगड़ा ना होता तो।" हे देखा, हमसे इनसे कुछ है। हे बेटवा, अब अचरा में चोरा के ले जाए, चटा दे बुढ़िया, इतनी हरामी है बुढ़िया। उन्हीं चलते देखो तो कबो परदेस नाई गएन, उन्हीं अपन भतारी के भेजे हैं परदेस। दीदी, हम कहते एक एक रुपया बिना तरसीला, एक एक सामान बिना तरसीला। ई बतावा, हम कितना दिन नैहरे से मांग मांग करब? बुढ़ऊ कलकत्ता के जौन कमाई भेजत है ना, तो बूढ़ा तो गदगद भए हैं। ऊ तो गदगद भइल बाइन, फुलौरी बिना तेल का भइल बाइन बुजरो। आ इन्हें तोरे आदमी के वह पैसा देखाए के लेवन चूस चटाए देइहे, तो तोहार आदमी का करे कमाए जाए? त माई, या के जब तू सुने के रहल, त का करे शादी बियाह कइला, का करे हमार जिंदगी बर्बाद कइला? चार ठे लड़का लड़की पैदा कर देला, आज हम लेके गली गली छुछुआत हई, सबको मजदूरी करके लड़किन के जियावत हई। आज लाज ना दे शर्मा के। बूढ़ा से तू पूछा। पूछत है बूढ़ा के, ओकरे बाद हमें जौन हमेशा गरियावत ही, हम देखा भाई कोई के घर बिगड़त ना देख सकित। अगर काली के कौनो के लेके चला आई हैं ई उम्र में, त तू कहाँ जाबू? अरे त हम ना, जे आई वहू के चाउर छाटब, बढ़िया से हल के एड़वा डाल देबा, और इनका मइयो के बढ़िया से करब। तो देखा अब। चला ठीक है दीदी। देखत है तोहार बूढ़ा, हम चलत है। हमरे डर है का बूढ़ा का? हम ना डराइले दीदी। तू ना डरा। खात है आपन कमाई का, बूढ़ा कमाई खात है का? जंगरे पेटे खात है, जंगरे खटत है। जानत हो तोहरे पड़ोसी के भले जेठान लगत है, लेकिन सब दिन हमके देख के जरी हैं। आज तोहार हम भाई कोई का कहा बा कि बनाए ना सकत, बिगड़बो मत करा। का ए दीदी, हमार तू आँख खोल ले दीदी, तू जा, अगर कौनो गलती देखो, अगर उन्हें बतिया तो हमसे बता दे, तो मोर तुरंत दीदी, बताई। हमार घर न उजरे। ना, एकदम नहीं। चला ठीक है दीदी, बतावा, ई बेचारी एक बा, इतना बढ़िया हमरे साथे अच्छाई करत बा, एक हमार बुढ़िया बाटे, बेटवा बिगाड़त बाटे, ई फुकौना जात बा, यहाँ बतिया। अच्छा बतावा, कबो हम नैहरे जाइले फुकौना फोन ना करला, कैसे बसवारी में बतियावाला, अब बताई बेन है। बतावा, जब देखा तब वही बेटवा से कचर कचर, कचर कचर, कचर कचर कइले रही। पता नहीं का हरदम जैसे बर्रई खइले रहे, बर बर, बर बर, बर बर हमेशा करत रहला। हमार एकदम सुनत सुनत दिमाग पक जाला। कौने नियाज की औरत ह कि जैसे हमेशा एकरे मन में हमेशा खलबली मचल रही, हमेशा खलबली। ओ हे अम्मा। का? ई बतावा, तू काहे बदे अपने बेटवा के ना सुनतू, डटतू? का करत हमार बेटवा? का ना करत हन? बस ई हमसे पूछा कि का ना तहार बेटवा करत हन? का ना करत हन? हाँ, बस ई पूछा। तो हमार बेटवा तो हमरे बेटवा की ना, केकर बेटवा बियालो के रे? अच्छा, तू बहुत बढ़िया बेटवा बियाई लो। हाँ, हम तो बेटवा बियाइले है। ऐसे करत हो, तो काहे जब तहार बेटवा मुँह चारू मारता, काहे बदे शादी बियाह कइलू? कवन कहत रहला? कवन कहत रहा? हाँ, कवन कहत रहल ले? अच्छा, बिना हम देखले, बिना सुनले तो हम ना कहब, बिना आग लगले तो धुआं उठी नहीं। अरे पागल भइल हऊ, उहे गायत्रिया कहले से का? गायत्रिया का कही? गायत्रिया दुनिया कहत ह, गायत्रिया के तू खाली पौले हो कमजोर। हाँ? और केहू ना ह? और के, हम तो देखत रहे तो उहे, वो घरवा में से निकले तो उहे तो रहल है। घरवा में से निकले से कुछ ना हो जाला, लेकिन अगर अम्मा एक पानी में हगिया ना तो उतरिया ही ना, इतना सोच ले। अरे अब अनेरवा उतरिया जात हो, धई देबू त। अच्छा, हमहू के केहू कह दे, काहे अम्मा केहू ना कहत जे सही चलत ह, ओकरे ऊपर अकलंक ह, जे रास्ता गलत चलत ह, ओकर बड़ी इज्जत होत ह। तोहर कहे के मतलब कि हमार बेटवा दूध के धुअल ह। हाँ। लेकिन अम्मा, हम देख ले, तोहार लड़का गलत करत है, तू नाहीं विश्वास कर, तू उनकर मालूम है, कौनो दिन तू रोबू बैठ के। कुछ ना रोऊ, पागल भइल। क्यों ना रही, हमार जिंदगी बर्बाद होत, हम पाँच ठे लइका पैदा कर देना, कहाँ हम उन्हें के लेके जाब? पागल भइल हऊ, हमार लड़का अइसन कई नाहीं सकत। तू विश्वास करा। विश्वास न करत है, रात रात भर अम्मा कतो बसवारी में बतियावत हन, त कतो खटिया के आड़े जाके बैठ के छुप के बतियावत हन, त कतो पिछवारे जाके बतियावत हन। केसे बतियावत हन रात रात भर? संगी दोस्त कौनो के फोन आइ जात होई, तोरे डर के मारी अपन आड़े बीड़े चिपी के बतियावत हन। संगी दोस्त भड़ुआ फुकौना है, हमरे घर में लिया के खर्ची पहुँचा दे, हमरे लड़कन के कबो एक टॉफी बिस्कुट लिया के दे दे। अरे तू त कौआ हऊ, तू त कहू बतियो नहीं माने वाली, समझाऊ वाली ना हऊ। का खिलवाड़ हउआ, तू कह दो बतिया। फंस गईली हमरे घरे शादी बियाह करके, हमार माइयो फंसा देला ना। त का करे तोर माऊ बाऊ कह दे हैं? एक तो देखा लायक ना ताका लायक, कहतन कि अरे जब से त अइली हमार पैंट शर्ट उतर गल, हम नगौछा कुर्ता पे आ गईली, लुंगी पे हो गईली। बात सही है। अरे आदमी, जब तोहार बेटवा, जब हम इतना हम खराब रहली त का करबे दे बियाह कइला लोगन? कवा जे मत टिकुली दे देना, कि सिंदूर दे देना, कि लिपस्टिक दे देना, कि लड़का लड़की पढ़ा देलन, का कइलन, बता दे। अरे हम थोड़ा जानत रहन कि तहीं बर्रे आई जाई मेहरारू का, हमार किस्मतिया ही फूट जाई। जा, हमहू ना जानत रहे कि छिनरा बहतरा से हमार बियाह होत हुआ। हम तो सोचे हो, चला हमहू एक सास बा, एक आदमी बाटे, छोटा परिवार, सुखी परिवार। हम्मा का पता कि उ फुकौना नहीं त मेहरारून का आशिक हुआ, मेहरारून का बात। अरे जा, जा, तोरी के नाय भगवान करे कि केहू के जिन मेहरारू दे। चैला लेवा का किनारे भलन फुकौनू, त जाथन ललकी पियर की देखा, जा, हम त जात ही, समझा दे अपने बेटवा। हाँ, जा, समझाई दे, जा। फिर पछतैबू। हाँ, जा। तोहर त जीव हकरा डकर रही, केहू तनी टोकी धराई देई, त मार बरबर, बरबर, कर कर, कर कर, कर कर, जब तक रान परोस न जान जाई, तब तक ई औरत पिंड छोड़े वाली ना ह। बर्रे फेल हो गई एकदम, मधु जैसे मधु। का भल माई? कहाँ सुनत है भौजाइन से मुँह मारत है जाई के? तै सरक पहिले। का सरकी? अच्छा, दिमाग खाई जात है एकदम। बताओ, तोर हम जवन हो पहिलौठी लड़िका हई, हैं? तब? और हमार इतनी उमर होइ गईल, और अब हम चलब ये उमर में जौन हो मुँह मारे? अरे भैया, ओके ना, उहे गायत्रिया के देखे है ना। अरे अच्छा, ये बतावा, क्यों मान ला रस्ते पैड़े मिल गयल, का हो भैया, का हो कक्का, का हो बाबू, अब खड़ा होइ गए 10 मिनट, तेकर मतलब सबके हम रखते हैं? नाही भैया, नाही, पागल भला। दुनिया में राखे में मुँह कवर हो गए। अरे दुनिया में अगर मान ले ऐसे हम सबके कहे लगे, तब तो ओकर घरे न चली। अरे हम कहत हई, देखा, हम्मा तो लगत है कौनो ओके रणवा न चढ़ाई दे। हाँ, हमहू कहत है, अरे पांठे गदेला हैं, घर परिवार मोह माया होइ गया, पागल है। अच्छा, ई माई देख। कहत है चोरी खटिया के नीचे, पिछवारे, अगवारे। ओके पांच ठे लड़िका ओकरे भइलन। तब? और आज दिन कभो ऐसन कौनो बात ना भइल। नाही भैया, नाही, नाही। और जौन हो, अब देख, हम लड़कन के पढ़ावे में, लिखावे में परेशान हिसाब हो कि, हाँ, किताब फीस देवे के बा, हे ही हौ, हाउ हौ। अब मान ले, अब तू कहत बाऊ, हम्मे हे ही लियावा, हाउ लियावा, अब ना लिया पावत है, ना आटत हो। काम खतम। हैं? अरे पहिले हमहू पैंट शर्ट पहिर के चश्मा लगाए के बढ़िया से टहरत रहे। आज सरवा हेरखा लुंगी ना आटत बा कि एक्खे लुंगी खरीद ले। हैं? तू ही के कह दियल कर, करल करे ना। अरे का करियो, खाली ओकरे मुँहे में जोर हो, मुँहे में जोर हो ओकरे। और अरे भैया, इतना जोर मूड पिराई गयल, एक सांस में लाख बात, लाख। अरे छोड़ जाए दे हे माई, तै चिंता जिन कर, तै त हम्मे जानत है ना हम कौने तरीका का। अरे भैया, हम जनते ही भाई, तबे न विश्वास नाहीं करत है। इतना दिन तै बोल जितना बोलत बनाए। करी कैसे कहला ना, हाथी चलल करे, कुकुर भूकल करे। हम कहत है भैया बाबू के लगे न जाब, तब? न केहू के लगे उठब बैठब, हैं? चार पैसा के कत्तो काम धंधा लोग बतावलन, तब? हैं? आज हमरे कौनो दुख तकलीफ परी या कौनो बात परी, त भैया बाबू अइहैं कि गाय गोरू अइहैं? नाहीं भैया, भैया बहन अइहैं, अगला बगले वाले। अगला बगले के अइहैं न? तब? कि जानवर अइहैं, इंसान है आवलन न? तब? इंसान इंसान के लगे जाए के बैठा था माई। ए भैया, जाए दोखे बरबराए। जाए दे, देख माई, उन्हें कहा दे, उनके जितना बुद्धि है उतने कमवा करिहैं, उससे ज्यादा न करिहैं उन। जाए दे, आज के टेंशन मत जाए दे, हम तो जाते हैं। और चल, कहाँ गइलू? ओहरा जरजरा गइल, हम के कुछ खाए पी के आराम करब। जा। हाँ, हाँ। जा भैया। चल, अब तहूँ जो कुछ खाए ले। अब त हम पानी पी के आए, भेली खाए के पानी अच्छा, भेली खाए के पानी पी ली है? हाँ, अब तब आराम कर, हम उतई आवत है। जा भैया, हम उतई आराम करब, खाए पानी ओनी पी ले ले भाई, का करी? तोर सबका खिंचाई रात दिन हमें खाई जाई अब। जवन हम जिए खाई न जियब। बोलाए रहन, उनसे मिले के मारे साड़ी पहिर के आए हैं कि चलब मिलब, तवन देखात है ना, पता न कहाँ है। लागत धोखा ही देइहैं का यार? अरे हउ, अगुए आवत हन का? अरे हमार करेजा हो। का हो? और हमार रानी, कैसे हो तू? बाप, तो हम कब से इंतजार 1 घंटा से करते। अरे हे देखा, का करी, हमार मेहररुआ न रोडवा इतना शक करल है कि हम कौनो तरह से बहाना बुट्टी मार के त निकरे है। तो कौनो गेम खेलता, उन्हें भगौता, तब हम तोहरे घरे चली। अरे तू चिंता जिन करा। हैं? जब हमार तोहार प्यार कैले है ना, हाँ। तो प्यार जरूर ले चलब। हैं। हाँ। अरे रही है तब लिया चलबा? अरे उ का करी, उ शका करत रही, उ छपटिया के रह जाई, हम दोनों जने एक हो जाल जाई। हाँ। जल्लू, हाँ। तू काहे चिंता करत हो? उहे हम कहे भाई बहिन न हई ना। आवा बैठा। रुका रहा, बैठा थी तनकी ने। का लगावत है इतना कुल? हैं? रुका रहा, बतावत है। अरे छोड़ तू, ना केहू देख ले। राजा सड़िया कमरिया में खोसब त देखते तरस जइबा। अब मतलब बैठे जाई। ई बतावा, तोहरे त गाना हमरे एक याद आवाला तोहे देख के ने। कौन गाना? गाय दा राजा। हमें जैसे जब से गवनवा क दिनवा धरायल, कि रतिया के नींद नाही देह पियराइल। ओहो। हे देखा, जहिया से तोहर रानी देखले हई ने, न रात के नींद आवत हो, न दिन के चैन बा। हमहू तो बेकरार है एकदम। एकदम हे देखा तोहरे लिए कब चली से तोहरे एकदम का बताई, हे देखा। देह सटाई। जैसे तू हमार छुअत हऊ न, हमार एकदम 16 साल आ जात हो। हाँ। भाई, तोहरा कितना चलता है, कितना वो 22 साल का अरे, होगा। ई खाली है लुंगिया गंजिया, देहाती आदमी बन के रहत है। और जौनी दिन है देखा पोजीशन बदलम ना, वही दिन एकदम अरे, देखे ना रे झबली बिटिया बिहावा में। तो? अब तो तोहे देखते हैं, हमार दम जान ला कि करेजा हिल गया, हैं? हिल गया। तब तो तू हमें पसंद कैले हो। तब का? चला है देखा, और ई बतावा, और तोहरे घरे में के के हौ? के हौ, उहे हमार भौजी हैं, मम्मी हैं, पापा गए हैं वहाँ सऊदिया कमाए। त ई बतावा, तोहरे घरे में सब तैयार हौ, बियाह उआह करी है हमसे? काहे ना, कबहिन त न मानिहैं। ना मानिहैं, भाग के करल जाई। हाँ। हौ कि नहीं? हाँ, कहीं वही वो दूसर बिरादर है, मानिहैं ने। अरे, आजकल प्यार में केउ बिरादर देखत हौ? तोहू पगलाइल बाऊ का, हैं? अरे, का करबा, हमने ना देखे, घर वाले देखत हैं बहुत। जाए दे माई पुरनिया है ना, पहले जमाने का। हाँ, तोहरे माई पुरनिया है, तो हमरो माई पुरनिया है। अरे, अबहिन हौ दमदार, ऐसन बात ना है ना, अच्छा, पुरनिया अच्छा। हो। हाँ। चला है खान, तू चिंता जिन करा, हाँ? हम कहत हई हेत खा, जब हमार तोहार इतना प्यार आगे बढ़ गयल हो, हैं, और तोहरे प्यार दुलार में ना एकदम हम जान दे देब। नहीं, जान जिन दा, हमें प्यार दुलार दा, लिया चला अपने घरे। काहे तू चिंता कैले हो? नहीं, हमें जान न चाही, जान दे देबा त हम कैसे प्यार दुलार करब? अरे, हम जान देवे के मतलब समझत हो? हम तोहरे प्यार में एकदम पागल होइ गए थे। अच्छा, अच्छा, हम ना समझत रहे हो। चला है का, जब प्यार में भइली पागल गोरिया, हैं? तब कहाँ से तू इतना गाना सीख ले है हो? अरे, गाना तो हम बहुत गाइत है। गाना का कमी ना हो। ये देखा, चला नहीं कौनो देख ले है ना, बड़ी बुराई होई। अरे हमार करेजा हो, ऐसे तू आए के हमसे रोज मिल लेल करा, हैं, हमार एकदम जियरा हरियर हो जाला। लागा तू बकरी चरावे जात रहा, वही गाना गुनी गावत होबा। अरे, पहिले चरावत रहे बकरी, अब ना चराई। अब त तोहई सबके दीवाना भाई तोहरे। का करी, हमहू दीवाना तोहरे होई है। अब तोहे सबके देखित ना, ना त हमार जियरे ना लगत। जब से तोहे देखे जान ला कि हमरा एकदम आवा चला, तोहे छोड़ दे, कुछ दूरी नहीं, कौनो परेशान करिहे। हैं? कि ये हमार मंगिया भरबा तू। अरे बस जल्दिए भरब। जल्दी भरा हम हाँ, और जा। लिया चला घरे। जा, अच्छा तू, हम तोहे जल्दी करब बियाह। चला, ठीक। चला। हे, तू यहरे से निकल जा, हम यहरे चल जाब। ना जाए मन कहा था। ना जाए मन कहा था? नहीं। चला जा, हम तोहे लियाए चलब। नहीं, हम ना जाबे। अपन दुल्हन बना के जाबे। अरे तब कैसे, अब केहू देख ले त का कही? हम ना जाबे, हम ना जाबे, ना जाबे। न चलबू? नहीं, हम तोरे साथे चलब। तो चला हमरे सथवे चला तब। जानत हऊ अबही चार समाज का कही? हैं? समझत हऊ न? हाँ, समझत तब हई। तहे देखा, तोहे जब अपन मेहरारू बना के ले चलब, हैं, कायदे से बियाह शादी करके ले चलब, तो दुनिया कुछ न कही। अच्छा, एक दाई भेंट ला, तब जा। चल, अच्छा, जा, हाँ। जा। जा, देख, तुम देखत ना। जा। बाय करेजा। खुद के फुकौनो चल गलन। का दीदी? अरे, का बताई? का भल हो? अरे बाप रे बाप। का भल दीदी? ना कहते बनत है और ना कुछ समझे में आवत है। का भयल, बतिया बताओ दीदी, हमरे बड़ी घबराहट होत है। घबराहट होत है? हाँ। अरे तोहार जौन है कि भतार। हाँ। एक ही मेहरारू से जौन गले में चपकत रहन, चुम्मा लेत रहन। आई हो माई। कहत रहन, "I love you जान, हम तुम्हारे बिना नहीं रह सकते।" और जान तो कहा, शायरी का पढ़त हन, "खत लिखता हूँ खून से, स्याही मत समझना, मरता हूँ तेरे प्यार में, जिंदा मत समझना।" हे ना भगवती के लूटले, बिना प्यारा का पाँच ठे पैदा कर देना। जौनो दिन प्यार करके लेके आइए तो हमें लगता है एक दर्जन पैदा करिए ना फूकले, हे ना भगवती के लूटले। अरे उनके कहलन प्यारा ना है। आग लग गबा। अरे एकरा जितना बुढ़ात है उतने जवान होत है। एकरा अरे, तब फिर आई गई झगड़ा लगावे का हमरे हाँ, जे सच बोली त झगड़ा लगाई। चढ़ावे आई गईली त। यही का बताई, ये राड़ी बिगाड़त हमारे दिन। आग ना लगावती तब तक तोरे रोटी हजम नहीं होत है। हे बूढ़ा, आग ना लगावत हईन, हमार घर बसावा चाहत हईन। चुप। आग लगावे के अगर जब तक चार घरे आग ना लगाई ले, जा, आई बार ले। तोहार बेटवा बसवारी में जाके बतियावत रहना, एक मेहरारू से गले लगत हयन। चुम्मा चाटी होता, गले में ऐसे मिलत है। कहनी हम संस्कारी बेटवा पैदा कइले हई। हाँ रे, हाँ। आ तब तोहरे मुँहमा करिखा पोता बेकोरी जब तोहर बेटउआ लेके आई तब। हाँ, चल। अगर कुछ भी गलती कइले से। तब उहो देखब। अगर हो तो आए तब पूछब तोसी। आज तो हमें जितना बेइज्जत करके भगावत हो ना, तब तोहार हम इज्जतिया ले। इनके ना दूसरे के आग लगाए लगाए तमाशा, जब जाई कत्तो से तब हमरे पतोह सलाई बार के लगाई दे। जब तक आवा दा, आज तोहार बेटवा आवा दा, आज की तो वो रहियो की तो हम रहब। ए दीदी, तू जा, आज इनके बेटवा के आवा दा। आज के बाद से तोरे घरे नहीं आई। नहीं हो, काहे नहीं आइबू? हम हई ना, वो न करा करवावे के, करे के हम्मा अगुआ, उनका तो बीच चलल हो। अब हम्मा करा करवावे के। अरे, का हो? अब हम्मा करा करवावे के। अब तोहार ना हो। काहे ना बोलो? हाँ, पूछे थे, सच बोला था तो बुरा लगा था। कड़कड़, कड़कड़, कड़कड़। अरे भगवान, न मनई के लजातू, कम से कम भगवान के तो लजातू। सच्चाइया समझ में आवा था, कमैया फुकौना के का होता, न साग लियावत, न सब्जी लियावत ह। तोरे बहिनिया के दे जावाला। हाँ, हमार बहिनिया इतना तोरे बेटउआ मेरे भुखाइल है। कैसे उन्हन के भतार ना है, तोरे बेटउआ के भतार ह। हाँ। तोरे बेटउआ के खाली ह। तोहरे ना औकात लेवे खा, तोर बहिनिया लेत ह। अच्छा, हमार बहिनिया लतवा से दर देई। के? हमार बहिनिया। हमार बेटउआ के अच्छा, हम जात और का? उठा, हम जात है ना। पटक देई। हम जात है ना। जा दीदी, तू जा। हाँ, जा। तू टेंशन मत करा, जा। आग लगावा आवालू हमरे। आग ना लगावत है। हमारे दरवाजे दिखाओ जरा, टांग तोड़ दे। आवा दा। आ जा, इलन तनका हम छठी के दूध निकाला बाज। एन ना, एन बड़े आगे हैं। हाँ, तू पीछे हऊ, तार बेटवा पीछे हउआ। का हो रे? आ गेला मिल के। देखला भैया, आ गेला। अच्छी हो रख के आ गेला मेहर। मिलल है ललकी पियरकी देखा के कौन चाटा कहत के। रहल रे? ओकर ओठ ललिया निक कर रहला। कौन कहत रहल रे? कौन कहत रहला? हैं? खा जा कसम। अपने माई कसम खा। खा अपने माई कसम कुछ ना करके। कसम फसम ना खाई। देख ले बेईमानवा के, चोरवा के। बेईमान। लड़किया हौ कि नन्नी का चूची पिया था कि कसम खियावत है तई? त का ये जवान हन कि मेहर पीछे जात हन? हे माई, सुन, ऐसन है, रंडवा हमें उबिवा ले लेव ना। मर जो फुकौना जा, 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 मर। बियाह करके लेके आओ। हाँ, लेके आओ, अपने माई के रोटी पोके दे, तोरे माई के बुढ़ाई करी। इनका छाती पर मूंग दर रहा। चल, अच्छा, हम तोरे मना के कह दिखाओ। भाग फुकौना, भाग, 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 भाग। फुकौना के बहुत इज्जत देते देते ना, मलेस कपारे पे चढ़ के मूती। ये देखा, ढेर कर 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 कर, जब कत्तो सब जाई के टुकलाई के भगाई के लेके आई ना, तब खइले बिना मर जाब। तोरे करेजवा पे ना मूंग दर्रब तब हम। हाँ। तोही बढ़ौले उ मन तो अपने बेटवा के। त काहे बजे जब शंकवा मरली त? अरे ए अम्मा, उ रात दिन बतियावत है और कमा के 10 रुपया कबो ना लियावत है, रोज काम पर जात है, का होत है पैसा? का होत है? बस हम बोलत ना आई। अगर हम कुछ भी वाला हमारे लड़कन के ना खाए पिए के नाट ना, तब तोर बुढ़ाई बिगाड़त। तब ऐसे लड़त रहत हम का करब? तू मुँहे के तेज हऊ, हरदम शंका में मरत हऊ, केहू का करी तोहार? इनकर बेटवा के इनकर ठीका ले ले हऊ गए। शंका में मरी जात है रात दिन भतार चोद हऊ। पता न का हमें बोलाइन है इमरजेंसी में, अबहीं नौतव ना है, अब हम का करी? पता न कहाँ बोलाइन इमरजेंसी। अरे हमार करेजा हो। का हो हमार जान, आई गया? हाँ, आई गए। ये देखा, अरे आज हम एकदम उबियाई गल। ई का ले है? आज हम बियाह कई के छोड़ब। अरे बोली अब यही जौन हो ना, यही कह ले, पकड़ा। नहीं, हम बियाह ना करब बहिन। काहे ना करबू? अरे का, कैसे थोड़का होई बियाह शादी? हाँ। तब का? तब कैसे होई बतावा? कैसे होई? बहिन, प्यार मोहब्बत भइबे ना करे। अरे, कुल प्यार मोहब्बत चलत रही, बियाह कइ लेबू तो देखा, लाइसेंस होइ जाई, जैसे चाहबू तैसे करबू। हैं, चला, और का? चला, तब चला। हैं, हला, पकड़ा। ला। ए, तो हमें शादी हो। अरे, अरे, चला, अब शादी होइ गई तो घरे में कुल करल जाई कि यही चार समा मंदिर में करबू? दाई ले गोड़। यह देवता का है, हैं? जय हो। चला। आवा है का? चल के एकदम ना, बढ़िया से अपन खाए पी के मस्त रात बितावल जाई। काहे निकाल देत हो? बढ़िया से पहिर ली। अरे बढ़िया से का पहिरबू, ठीक तरह है। घुघुटवा काढ़ ले, ससुरे जाती ने। चला अच्छा, आवा, चला, चलल जाए, आवा, चला। आवा। देखा कितना नीक लगत है। अरे का ए राजा, हे, पहले चुप रहा। पहले बतावा, ई बतावा पहले। का भल बतइबू? ई बतावा पहले कि तोहरे नाम खेतवा हव ने, सही बतावा। अरे हमरे खेत हव, दुआर हव, घर हव, का ना हव हमरे? तोहरे नाम 2 लाख रुपया सही में हव ने? अरे कुल हव। हाँ, झूठ जिन बोला देखा। हम झूठ ना बोलत हई। हाँ, हमरे पास कुल चीज हव। नाही कुछ गटई में के लाया, नाही कुछ लाकेट, कुछ। अरे चला, कुल घरे पहिराई। हो या कान छुच्छा हे देखा, घरे पहिराई। हाँ। तब नाही देखा, गोड़े में नाही पायल है। अरे हमहू तो हे देखा, यही डर के मारे ना, हमहू लुंगिए कुर्ता पे आल हई। एक चूड़ियो ना ले, कैसे लुल्ले चाही? चला वही कुल घरे देब। अच्छा, नाही, नाही करधन एको लाया बांध के चली झमकावत। अरे चला करधन, अब हे देखा टुकुली काजर, तोहे सोरहो सिंगार तोहे घरे देब। हाँ, मैं खूब इतना गहना बनवाया। हाँ, तोहे गहना के मारे लाद देब। करधन, छागल, नाकी में के, ई तो हमार भैया बनवाए रहन ने, देखा था ये भैया रहा 4000 के। चला हे देखा, तोहर भैया बनवाए रहन, तो हम तोहे बनवाई मोटका। हाँ, और हमें पैसा दे दिया निकाल के 50,000 रुपया। का करबू पैसा? हाँ, निकाल दे दिया, लगा अपने लेहर अपने। अच्छा, ले के टहर। अभी ये है, प्यार करे है तब कैसे कहा? नहीं, नहीं, प्यार करे। चला, हमरे कुल हवा, आवा। चला। आवा, चला। ई कुल ऐसे रहल ना कि कुल उठाई फुटाई के धरी, जैसे कुल जैसे फेंकल रहल वैसे यहीं परल बाटे। आए, ई नाई कि सके बटोर के साफ कई देई कि का करी ना, कौनो कामे के जना रहने के नेता ही नाई रहते कि नेत रहे। माई गोड़ धरत हई। गोड़ धरत हई। गोड़ धैली? हाँ, धैला माई है हमार। सुखी रहा बानी, तू के हऊ? हम इनकर मेहरारू है, आज हमने कोर्ट मैरिज करे। हे माई, खड़ी हो जाए, इनके तो ऐसे देख ले। अरे भैया, हम बड़े अचरज में पड़ल है। ए, सुन पहले, आज न जैसे उन चिल्लाई रहलिन, वही तरह से देख बियाह कई के लेके आए हैं। तब मुँह खोल के दिखा दे माई के। देखा थी कितनी सुंदर मेहरारू हो। सच्चा गरियावत रहल, कौनो बेटवा गलत नहीं गरियावत रहल। का हो गीता? अरे हम ओके, हम घौगाई घौगाई बोली। आप बतावा, हमके मरबू, चप्पल निकाल के देई? नहीं बहनी। हाँ? नहीं। तू आग लगावे चली आइलू। हम तोहार कलाकारी पहले देखे रहे। कहिया? जौन बसवरिया में बैठा रहे। चला, अच्छा, तू देखे रहलू, तू चला, का भल, हम अपन बियाह शादी करे। ए सीमा, हाँ? अरे मोरी बहिनी हो, तबे त लाख गारी देत रहल तोहे मौसी आए, लेकिन हम करते रहे ना। हम यही किया, कह कह दाई आई के बोलू। ठीक हो? हाँ, तो बताए देते हैं। ई के हो? अरे, सवात। के हो? ए, ई ह। के बतइबा? तोहार दीदी हैं। हमार दीदी है? हाँ। कवन हमार दीदी है नो? आय? करे है? कहीं देखी तोरा लाज लगत रे? कैसे मुंह तो पले? अरे, ए। आय? करे रे बेशर्मी बेहवा। करे फुकौना कंचोदवा, ई का लेके आ रे? कवन है रे? और का मेहर है रे, तू के है रे? हम इनकर मेहर है, पूछ ले, क्या मेहर? छठी के दूधवा निकाला, मेहर बने कोशिश करबू त। सेवा करू? हे छिनरो, सेवा करू माई? पाँच ठे बिटिया बेटवा है। हैं त का सेवा ना करू, काहे, काहे न हमरे लगे भाग के? आय? चल, हमें पैसा दा हो। कटा, कटा, दूसरे पैसा दा। फसाइबू? कैसन पैसा? पैसा दा। पैसा दा और तो हम गहना यार, तोहार हम बहुत विश्वास करे रहे, कहे कि हमार बेटवा कभी ऐसा कहीं नहीं सकी। चला, तू हमरे आगे खेत हमरे नाम करबा, तबे हम रहब, नहीं रहब हमने। अबहीं कुछ ना करब। हाँ, नहीं, हमें अबहीं चला घरे में। नहीं। हाँ, कायदे से रहा, मनवा खा। ई के है, ये के कसाई से हमें पैसा दा और हमें खेत हमरे नाम कैसे मांगत है तोसे? अरे, उ गहना गुरिया मांगत है, हाँ, पैसा हमार हाथ टूटले बा, हाँ। गोड़े ऐसे बा, हमें चाहिए। बनवावे क्यों? बियाह करके आइल हो? मोरो बने पचक जाबू माई। घर में लेके तू आवा, चला। हाँ। तू लेके भाग, तू कोना निकल लेके बाहर, निकल लेके। हमें पैसा दा, हमें तहू निकल, तहू निकल, भाग, तहू निकल, भाग, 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 भाग। ई बतावा अम्मा, ये अब तोर करेजा जुड़ा गए, तोर छाती पर मूंग दरी। अरे हम विश्वास करे रहे एकरे ऊपर। विश्वास कैले रहलू, ये देख ला, ये कल हम संस्कारी बेटवा ह, बढ़िया बेटवा ह। अरे हम तो ये जनता ही ना रहे कि ऐसा नहीं निकल जाई। नहीं, कहलू ना, हमारे पैदा करे, हमार भरोसा है अपने बेटवा। अरे आज के बाद जे अपने लड़का परानी विश्वास करे, तो ऐसे विश्वासघात होई। देख ला, ये करत है। ई बतावा, हमार कौन गलती रहे? अब देख ला, अब वो मारा इनके, अब ना मरबू। अब ना मरबू, हमार घर उजारल है। अरे बहिनी, का करी, बतिया पकड़ के देखौले होतू तो आँख खुलि गइल होत, तू तो खाली आई आई बतावत रहो। बतावत रहनी, वह कहा बदे आइल रहनी, तो तू भगा देहलू इन्हें गरिया के। आज ना डांट चढ़ौले तो ई दिन नहीं आयल होत। अच्छा, चला बहिनी, जाए दे, जवन होई गल। हम ना माफ करब, ई सोच ले। जवन हो गल, हो गल। तोहार बेटवा हन, तू चाटा, हम ना चाटब। हमारे पाँच लड़का हन, पाँचों लड़का लेके कहाँ लेके जाबू पाँच ठे लड़के? यहीं रहब, तोरे करेजवा पर रहब, उनके करेजवा पर रहब। जा। तब लेके रहा, का चिल्लात हऊ? हाँ, नहीं देबू खर्चवा? हाँ? पढ़ाइबू लिखाइबू? तो उ देई ना कुछ, का उहे कुल दे देई? चढ़ जब करेजवा के परनवा निकाल। जो, जो मार, जो, जो। अब भले, हाँ। ये भाई तो है ना, अगर बतैले हो तो ना मार दू ठोसा जानू, आग लगाऊ जी ना, जब बताए थे, अब तो हमारा घर जरता ही बाटे, नहीं तो बोलबू तो हमारा फाटी जाबू बा जानू। का तू हमें परेशान कइले हऊ? अंगीठा दा, मैं कुल दा। अरे का परेशान कइले हऊ? परेशान ना कर, जा तू 50,000 रुपया निकाल लेके आवा, हमें चाही। हम देखा भाई कुछ न देब। अगर तू ना देबा तो हम भाग जाब। ना हमरे नावे खेते बा, ना हमरे नावे कियारिये बा। हमरे भाई खेत कियारी हमरे नाव ना हौ। तब का नदी गाड़ू कहत रहे हमरे नामे खेत हउए। अरे तो खेत हौ भाई, माई बाबू के नाव हौ, हमरे नाव थोड़ी बा। अरे माई रे माई, तो हमरे संग बड़ा भारी धोखा भा। कुछ ना धोखा भल हौ, हैं? रुका नदी गाड़ू, तोहे तो चूना हम। का कहत हौ? तो चूना हम ई लगाइम ना कि तोहरो होश ठिकाने हो जाई। तोरे नाम खेत ना है? नहीं। 2 लाख अच्छा रुपयो जौन बा उ लेके आवा। उहो ना हो हमरे। लइबा कि नाय? कुछ ना हो हमरे पास, ऐसा ही ना रहा, कमाल जाई दुनो जने मिल के तो पैसा खूब ढेर के होई। अच्छा, अच्छा। हाँ, चला, हमार तू प्यार दुलार हऊ। हैं? कायदे से कमाल जाई, कायदे से रहल जाई। चला, अच्छा। हाँ। जा। जा नदी गाड़ू जा। अब इनके चूना लगाए के हम जितना इनके माई गहना, इनके भौजाई के बा, इनके बहिन के बा, सबकर गहना उठा ले भाग जा, तब समझ में ना दिगाड़ा। काहे 2 लाख का कहत हऊ हो? कुछ ना हो, देखा तो इस तनी है चिड़ै बैठी रे का, ना दिगाड़ू नहीं तो कहा थन कि 2 लाख रुपया देखा कहीं हम लोग भागा तब समझ में नहीं। का कहत हई रे? कुछ ना, ऐसे देखत रहे चिड़ै रे का। अच्छा, चला तू भीतर अब घरे में। हाँ, हम जात है। जा। जा तू आराम करा, हम आवत है। नदी गाड़ा केहू देखत ना, चला त माल फारी लेती है। अब नदी गाड़ू 2 लाख रुपया तोहार, तोहार खेत ही पड़ा, 5 लाख के खुदे गहना होई गए। तोहार माई रखे रहे, बुढ़िया रखे रहे, कंडाले में उहो एकदम नीचे 3 लाख रुपया माई रखे रहे, उहो झटक लिए। और जो नखे हमर नंदिया छहरबाजी, उहो रख बड़ा पात बतियात रही ना रही ने, उनहु कुल गहना रख ले, बुढ़ियो के रख ले, पैसा रख ले, नदी गाड़ू जौन चैन पाए सदिया, उहो रख ले है। अब समझ में आई नदी गाड़ू के ने, तो कुल भर ले है। चला अब सीधा वहीं निकलब, कौनी कहीं निकली, ई पछवारे कहीं निकलब, चली जाब, भाग जाब, वहीं रहा अपन मेहर लेके, अपन माई लेके। नदी हमरे साथ जैसे चाल करब, वैसे तोरे साथ हम चाल करब। कौनो त आवत त ना है। कौन आवत, बैठ ही जाई तनी। अच्छा, नुहुर जाई। हाँ, अच्छा, गए, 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 गए। तब कहीं हमार बुढ़िया का, बुढ़िया त गए हैं वहाँ सफारी घरा। अब का करी, निकल चली, यही केहू देखत ना हो। चली, फाट। का हो, कहाँ हऊ? ए दुलहिन, अरे का एतना सुतत हऊ? तई देखी त। अरे उ त भाग गइल ले बप्पा। अरे बप्पा रे बप्पा, कहाँ गइल ले? ए माई। का ह फौती काटू, का ह? अरे माई, उ तब लेके कुल गहनवा भाग गइल ले। गहनवा लेके भाग गए? हाँ, वही धरे रहली ना जवन तय। हाँ। वहाँ देखा था कुछ ना हो। अरे मोरी माँ। अरे बप्पा रे बप्पा, उ त एकदम चांडाल निकरल ले बप्पा। भले कौनो मरे के जोग हो, तो हम सबके उम्र अरे का बताई माई, ऐसन हम ना सोचे। ए अम्मा, अरे का भल हो? हमार कुल रकमिया जौन तू कंडलिया में पैसवा वैसवा रख ले, कुल लेके भाग गई। अरे बप्पा। कंडलिया में चौलवा के तरवा जौन 3 लाख रुपया रख अरे उतने तरे कैसे देखी, पागल हो? अरे नाही अम्मा, कुल चोरवा छीट देले हो। अरे बप्पा रे बप्पा, हम तो बर्बाद होइ गए हो। खेत बेच के सिकड़ी देले रहे फुकौना के, एकर सिकड़िया लेके भाग गई। सिकड़िया ले गइल हो। अरे फुकौनू हमरो रकमिया लेके गइल का के रहल? अरे का बताई हो रानी, हम का बताई, हम ना समझ पाए तो हैं। फुकौनू लुटेरी दुलहिन लेके आयल हला, कुल बर्बाद करके गइल। अरे का बताई हो। हमार पतोहिया भाग गई। अरे दीदी, कुल रकमिया लेके गइल। डिब्बवा इनका जौन पुरनका गहनवा वहनवा रहा ना। हाँ। झोला में का, हो झोला पछोरवा हमरे फेंका है। अरे मोरी माई रे। आई हो। अरे बप्पा रे बप्पा, कुल रकमिया ले गई ले। अरे जिन मारा, अरे। अरे बप्पा रे। नहीं, अब गलती होइ गई, अब ऐसा गलती ना करा। अब ऐसा गलती ना करा। अब ऐसा गलती ना करब हो। अरे ऐसा गलती ना करब, हे माई, माफ कर दे रे। हम का माफ? अरे माई, माफ कर दे, हे मालकिन, माफ कर दे, हे मालकिन, माफ कर दे हो। अरे फुकौना, हम तो माफ तोके कह देती, हमार तो कुल लुटाई गयल, हम बर्बाद हो गइली। चला, हम फिर कमाब, फिर बनवा देब तोहें। अरे, हमरा बुआ का अपने दिन रात के धइले रहे पूंजी। धरे पैसा का। कुल ले अरे बप्पा रे बप्पा, का करी तब? चला, अच्छा, जा, हम जात ही, देखी कत्तो मिलल है। मरबा पैसा यार। ए अम्मा, अब चला एफआईआर कर दो ओकरे नाम। हाँ, चला एफआईआर कर दे। कुछ नाम निशान है, फैजान। हाँ, कुल हउआ। ले जाए। अब हम जानत है, एफआईआर करब, अब। हाँ, बहिनी।